चलत ना यार। अरे यार। का भा, के रोवत हा? अरे बाबू मर गए, कुछ रोए का नहीं, गाँव समाज थूके। ए, का रे, ये इनका कौन हुआ? इनका थोड़े तो मनौती रहन कि मर जाए। हमका तो रोवाऊ नहीं आवत है। अरे हरामजादा, कुछ तो रोबू का बहन, रोए कोनो उ लागत का बतावत है? हम ना बनत ऐसे रोवत है ये। कहता हम मटर फर गए है, सब नोच नोच खा लेत हैं, नोचे चली थोर के। इन्हें सारे हमें नोच लग जाए, निमोना, सिमोना, निखोना, सिखोना खियावें। का सारन का कुछ पता ही नहीं आया है। हम तोरे चली एक आध मुट्ठी। अरे यार, जड़ाए ला। हैं, जड़ाए ला। चल, ठंडी लागत है। अरे, बहुत जोर से जड़ाता है, अरे राम हो। हम सोचे कि ले, तोरे चले। हाँ। का भा? अरे यार, बहुत जड़ाता है। ना, जड़ा तो बा। हाँ, पहले आवत है, ठंडी लौट गया, आवत है, हम तो कहते गए। ठंडी लौट गया जैसे। हाँ, जाने? हाँ। हम कहे, यार, थोड़ थार नोचे चली, छिमिया, निमोना सिमोना बन जाए, संझवा खाई के, तो उन्हें यार, जैसे तनी नोचे, कांपे लागा, अंगुरियों नहीं देखता, बटुइया क्या है? ठंडी जा भाई, बतापा, यार, हाँ। ठंडी लौट गया है बा। बहुत ज्यादा यार। हाँ। हाँ। और ना तो बच के रहे ठंडी में। हाँ। अरे, एक दिन मर गए वहू ठंडी लाग उनके। अच्छा। हाँ। का यार डरवावत है? हाँ, जो निहुट रहे ने, वह के, वो नहीं, ठंडी लाग मर गए भाई। ए भाई, डरवावा जिन। नहीं, जा, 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 ताप, हाँ। ताप जरूर ले, हाँ। हाँ, चलता ही। हाँ। तई रुकनाथी से जीव भी जाए के बाटे। सारा पेलसिन पावत हाँ, भर के धई लेत हाँ, छोटकाऊ कौनो देहे रहे, उन्हीं गठिया गठिया धरे। हमसे सबसे तो कौनो मतलबे ना आया है। आज बन, हाँ, हाँ। आ गया कमाई के? पहुँचते मान की चाही चालू कर दो। अब बोले तो जिनी। नहीं का करबू? ज्यादा एक बात बताई दी, ज्यादा अपन जबान नीचे के बात करा करा। हाँ? अच्छा, नहीं हाँ। खा लेबे का? खा नहीं ले। कावा खिचड़ी खिचड़ी करे यार? तो वैसे सहुरे है। कौन सहुरे वैसे तू है, वैसे तोहार बाप है। लाओ कुछ बनाया खाना हो ना? कुछ ना बनाए, चार चूल्हा का आग दे दे, खा लिया, चला जाए यहीं से। जबान संभार के बोला करा, ना तो एक आध दिन जान ले ठिकाए ना। का ना ठिकाए? तोहार कहा है तू, कहा चाहत यहाँ पहले का बतावा? हम ई कहे चाहत है, हाँ। जितना पिलसिनी पैसा आवत है, हाँ। आ सारा बुढ़ऊ उठा के दे देता है तोरे भाई करा का, हाँ। आ हमसे तोसी कौनो मतलबे ना आया है। तो का करी? तो हमहू के चाही ना। उनके पिलसिन, उनके मन, जेका मन कहे देंगे, जेका मन कहे ना देंगे, हम उनके जेबो से निकाल लेब ना, उनके मन कहे अगर देंगे, ना मन कहे ना देंगे। तो फिर तोहार ससुर रहन, तुहू पगलाए के ले ले पिलसिनिया उनके जानी, हमरे ऊपर ओढ़ावत हो। केतना पगलाई, पगलावे तो सोची तू दहिजरक नाती, कटी अंगुरी मूते वाला नाय बाटे। अगर तोहरे इतने सहूर होत, तेल पानी लेके जुट गए हो तू, उनके सेवा पानी करतू, तो ओकर देते न। उनका सेवा पानी करब, दहिजरक नाती कहाँ बने बने खियावत, गाँव वाले आवत हाँ करे। तो का करी? अच्छा तू बतावा, तोहरे हिसाब से करी, कैसे करी, का करी? चाही जौन करा, हाँ। मगर बुढ़ऊ कह दे पैसा हमहू चाही आधा, ठीक है कि ना? अच्छा। आ नाहीं तो हम कोई खियाए ना पाऊ, बहुत साफ से बात यह है। चल तहे वहीं देखी तो उन्हों से मिली था, देखी का कहा थे। पिलसिनिया आ गया है? का कही है, उनके ना समझ में आवत है कि उनके दुइ बेटवा पतो वहाँ, वो तो एक्के ठौरे जानत हैं कि एक्के बेटवा वहाँ। अरे यार, किचाहिन जिन करा करा कि जौन काम आराम से होइ जाए, वो किचाहिन से ना होए। अगर देवैया होइहैं, सुतारे आराम से समझाए दे दइहैं। आ नाहीं किचाहिन करबू, गाँव में पूरे पोपोगंडो होए, कुछ मिलबो न करे। इहे कहिहैं कि ना देब, का करबे? हमरे तो कुछ समझाइन में ना आवत है। ए रजुआ, वाह, देखा ए मिथुनवा, कहाँ गए रे? तनहन मर गए का? मत जाए के जरूरत ना है तोहका, मरा तो हम मर जाए दिया। कम से कम हमका ना पिलसिन देइहैं, तो छोटकउओ को ना दी। अरे, जब मरिन जइहैं, कहाँ से लेबू पिलसिनिया? हमका चाहबो ना करी। कभी ना मर मरा तो हम दें। अरे, हम जाते हैं, दे आवे तू यार, किचाहिन करे रहा तू हमेशा। कैसे जाब्या? का करी, ना जाई? ना है। तो का करी? ए मिथुनवा। जाए जरूरत ना है। तू चला जा। गाँव देश वाले का करिहीं, का करिहीं? गाँव देश से हमसे ना मतलब, हमरे घर के खर्चा चलावे का। अरे चला तो हम आवत है, तो देखिए उससे पूछे और फिर सुनिए भाई। चला तो हम आए, का कहिहैं सब वहीं। मारा तो हम कहाँ चले तो हमारे घरे में। ए, कहाँ मर गए रे? ला सारे जल्दी, बहुत जलात है। ले रे, मतिसवा, ले सारे, जल्दी। ले, बहुत जलाता है। ए, सारे कौनो सुनते ना, ना, मर गया। ले, ले, जल्दी। का भा बाबू? अरे, बहुत जलाता है, बार, बार माचिस ले आ। हाँ, लाए, हम सोचे का करबे माचिस। अरे, बहुत जलाता है, ठंडी लगती है। भैया घर ना रहन का? भैया ससुर का कतो पता हुआ है। हाँ। कानी कहाँ घुसुरा बा उहीं घरा मा। घरा मा तब ना आया पाए मचिसवा लेके। बहुत जड़ाता है का? और का, ठंडी लगत है, देखत है, कांपत है कि तू कहता बहुत जड़ाता है। बड़ी। बानू मेहरा गया है। हाँ। बार तकड़ा, बार सारे। बारत ही। जोर से बार, जल्दी। 2 घंटा में तो सारे लेके आए हैं माचिस। बारत ही। तोर तो धर, धर लकड़िया। अरे, अरे बाबू, का भा? अरे यार, अरे, अरे राम रे। ठंडी चाप दे यार, तोरे करेरी लागत है बाबू। हाँ। कहाँ करा तोरे में जड़ा ला? हमको लागत है तबीयत खराब है तो है। नहीं, वही खेतों में गए, हाँ। मटरिया भरी है। हाँ। हम कहे तोरे चली निमोना सिमोना खोज जाए। हाँ। तापा, तापा, अच्छे से तापा, तापा, तापा। हाँ। एक हती आ गया, एक हती। अरे खड़ा हो गया, एक हती। हाँ। देखा, बैठ जा आराम से। हाँ। चाप ला खूब अच्छे से। कहाँ गए राजुआ? राजुआ होइहैं अपन घरे में, हमसे का मतलब है, जनता यहाँ देख के जरत रहत है। ओका सारे का, अब भाई चलित बताई। हाँ। ऐसा कर, ले चल हमका तो, खटिया पहुड़वा ओढ़ाओ, हाँ। बहुत जड़ाता है। जाए के ना आया है, जौन भागा चला जाता है। हटू, हमू ज्यादा तीन पाँच करा, तू तो अगर यही सहुरे पिलसिनिया देइहे का, खांसत में देखत यहाँ बीमार रहा, बोलावत हाँ, तू कहत यहाँ बीमार हो चाहे जौन हो जाए, जरूरत ना है, बता देते ही। तोहरे न कहे सब काम ना करब, ज्यादा मलकिन जिन बना करा तू, जित्ते तोहार मलकिन आते उत्ते काम करा करा। हमार कहा सुना न करबे? मतलब तोहार कहा सुना करब, तू हमका लेके आयो को हमका लेके आए नहीं, आए? तीन पाँच ज्यादा जिन करा करा, जित्ता तोहार काम आ उतने करा करा। वो बोलावत है उनके लगे ना जाब, पिलसिनिया ही सहुरे ले लेबू का? कैसे तू जाबे? तुम्हारी ही खड़ा रहा। ज्यादा ही झरुक नाती आया। जा तू देखी थी, बापा के लेके रह गया। कहाँ का रजुआ? वहिया घरे में आपन नहीं कहता हूँ का, वहिया बोलाया तो। जा दवाई ले। बहुत जड़ात है। का बाबू? ए, ए, जड़ात है। इनका वहीं के आए हैं, जड़ात है थोड़ा ऊपर। का भा? ठंडी लग गया है हमरे। जा दवाई ले तो। ठंडी लाग गया तो और जा, हम ना जानी, हम कुछ न करब। पहला तो हाँ दोनों जने घर में घुसुर के दूसर के तोर खा लेता है, ओका तोर के ले आवा, कम से कम निमोना पेला। एक बात बताई दे बाबू, पेला चाप अपनी हारा जिन, बुढ़ाई गया तोरे सहूर होए ना, तार निकल। ए मिथुन, हाँ। ले चल हमका दवाई ले आओ। उन्हीं देता है तब उन्हीं मिथुनो करा, उन्हीं सब करें। अरे पैसा दे। नाही तो का ना देता। का देता है यार, हमका तो फालतू नहीं, ना देता, बतावा पेंशन पावत है, एको पैसा हमका दे, हमरे मेहरारू के दे, दे। पकड़ हमका, पकड़। हिसवा ना ले, ठीक है ना? काहे ना लेब हिसवा? हाँ, तो फिर? काहे ना लेब हिसवा? आया और का? तो जब तो इतना झारा दवाई के तू ना कराओगे? दवाइया कहाँ से कराई यार? पेंशन पावत है, सब तोहका दे देता है, एको फूटी कौड़ी हमका देता है। तो हिसवा ले, खेतवा बारी हम ले लिया, फिर हमका करा। कहा वाला तू के होता है यार? वो कुछ ना कहता है, तू काहे कहता है? काहे ना कही? हम जब कराओ तो हम करबे ना। करावत है, उन्हीं पेंशनिया से करावत है, अपने लगे से करावत है। बियाहवा तो कहाँ से करें? बियाहवा करें तो हमका तो ना कहा तब। हमार बियाहवा करें यहाँ? ना करें, तोहरो करिए, जब समय आ गया तो बहुत बियाहवा खाना। ले चल, ले चल हमका हाँ। खटिया में। ले ले, यहाँ ले ले, एक चवन्नी बताओ। कैसे ना देबे हो? ना देब। अरे हमारे यार, हम ना देब। का नहीं पैदा करे का? पैदा के तो बियाह गवन कहता रे, और ओकरी बाद दर दवाई, हमका एको पैसे दे, कहता है, जा लेवे, तब ना जाता है। बियाह गवन करे है, का कोनो नाचे गाए ना करे है। और सब अपने अपने करता है। तू हमारे करे है, हम तोहार सेवा ना करत रहे का तब? का करत रहे सारे? कुछ ना करता। बताओ, बताओ। इतनी बेर से गोहरावत है, उन मेहरारू जब से पाई गया। कुछ काम ना करत रहे का गोहरावत जब से मेहरारू पाई गया सारे, वही घर में नहीं, तोहरे लगे घुसरो रही, मेहरारू लगे ना रही, बताओ। तो उल्टा वहाँ से बोलत है हमेशा। अच्छा, ये बताओ, का करी हम? अगर हमार दवाई न भय, हाँ। तो फूटी कौड़ी न पउब्या। फूटी कौड़ी जब हम पेंशनिया जौन पावत हा, हमहू को हमें देबे, कुछ हमरो जेबिया में रहे, तब हुम बांधी के अरे छोड़ा यार बाबू, इनका हम दवाई करवाओ, पेंशनिया। हाँ, हाँ, सब लिख दे हमारे नाम पे, हाँ, चला। पेंशनिया पाओ तब तो देब सारे, तोका पहले दे दी। चला, हम चलते हैं, देखी कैसे लिख देते हैं, चला। दवाइया ना लेवे देबे हमका? का दवाइया लेंगे? हमहू चलते हैं, चला। जा दवाई ले। चला, हमहू चलते हैं। का करे अब चलता? हाँ? अबे तक मखान रहा ना चलता, अब चलता ही कहा था, का करे चलता, अब हम नहीं सब पेंशनिया हुआ, पेंशनिया खातिर कहाँ पेंशन आया, खाता चेक कराई ले। जौन और पेंशनिया रहे, का होई? उ आई के खेती बाड़ी में ना लगाता, खेती बाड़ी के ना खाता तू। हाँ, तू बतावत हा कि बड़कवा, बड़कवा आज अरे भाई, तो सारे लड़ता है, सारे हमको बैठा कट के लावत है, मीर का। कट के लावत है। ना गावत हम ला ली तू हो। कहते बाबू, जाए देखी पता ना खटी पे लावत है कि ना, आराम से खड़ा रहे, हाँ? जा। अरे बाबू, या, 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 दवाई करावे जाता है। अरे यार, हम सोची खटिवा लउगा कि ना लउगा तू? हाँ, कहाँ, हमरे ऊपर विश्वास ना तोहका ना उनका। बाबू बैठा, लाग करा बाबू। अरे यार बाबू, अरे रुक जा बाबू, जानता है वो पैसो तो है, आया ना आया है, हाँ? कैसे निकले पैसवा? जौन पिछला पैसवा पेंशनिया वाला हो, अकाउंटो में ओका निकाले होबे, धरे होबे। हमरे लगे कुछ ना आया है। हाँ? तबियत यार बिगड़त गया, जानता है? मान लो, हाँ। होबो करे बिना इनके जाए निकले ना। सांस फूलत यह का? हाँ। हाँ? का करी, के का बोला, डॉक्टर बोलवा दी? हाँ। जाते देखा बाबू, हम कुछ पैसा जुगाड़ करत है, अगर मिल जाए तो। जा, जा। ठीक है ना? जा। मारे वाला जिन, हम जात ही, लावत ही, हाँ? हाँ, जा। घर के देवता ललाएं, बहरवासु पूजे ले, सब पिलसिन दइ दिहे, हाँ, उनका लइके उड़ेन, अब जा गा हाँ उधार माँगे। हमहूँ क देहा कुछ कबो? हाँ? घरे यहाँ कुछ ना है? कुछ ना है। आहे कुछ कि सब उड़ाइन देहे है एकदम? खतम है। हाँ? कुछ ना है। अरे कुछ बताए जा, हमका लागत है बचबो न करबे, कुछ धरे है रुपयो उपयो, गहनवा वहनवा? आहे थोर थार, ओका बताओ उम्र के। का उही यहाँ मुने है, उही परा रहे का? हाँ। हाँ? ओका धरती में गाड़े है, धरती माई ले गई। जे हमका होए दर्दवाई का, हमार सेवा करे, वही देम। क्यों ना नहीं होए, केहू को लुगाठ ना देम। हाँ, तो बस ऐसे मरू जा, हाँ। उनके चक्कर में, उनके चक्कर में ऐसे झुराई के रही। देबे कि नाहीं का पहले बताओ। का? पैसवा। तोहका सारे पैसे के लाग गया है, पहले ही ना कि दवाई जाए के हमारे ले आवा। छोटवार बेटवा उ चला के हेरत है, दवाई का पैसे और तू ये लाग गया है कि जोन कुछ आए हमका दे दे चली हम। हेरत ना मेहरारू के दी। मेहरारू के हमको देहे आ देबे करब, बताओ, बताओ। नहीं, सेनू टिकुली चला खरीदा सरऊ। नहीं, दे, सब पैसवा तो उनका दे दिया। लाली पाउडर। ना खरीदी? जा कमाई के लेवा खरीदे अपन। अब रहा, रहा तू, हम तो कराउबे ना करब, रहा दवाइयो ना, कौन पैसे देब ना। जा सारे भाग। हाँ। बताओ, बताओ। बस ऐसे वाला, वाला रही, सब सारे रुपये उनका दे दिया। अरे माँ, तबीयत खराब हो चली जात क्या, तू हमका ये बकवा होता, बता रही। अगर सुन ले, सारे देबे तो ठीक है, अगर ना देबे तो उनका देबे, अगर निशान ना, हम मारे पहलवे ना दाब नोटा मार डाउबे। तोका सारे चवन्नी न देबी है तो आज नहीं था तो। न देबे? तो कहीं तो देबे। ए मिथुन, मिथुन। देबे के ना पहले का बतावा? हाँ, हाँ, देब। देबे? हाँ, पहले हमार दवाई तो कराओ। हाँ, अब एक ऐसे पहले से कहे होते देबे, देबे। हाँ। जात ही हम देखा पैसा वैसा के इंतजाम करके आई थे तो दवाई करवाई थे। हाँ, तो मेरे को धरी हो ले ले। हाँ, ठीक है। अबे तक जितनी पिलसिन पाइन सब उनका देहेन, अब हम चली दवाई बरे हम जौन आटे परेशान होई। कहाँ गऊ हो? यह देखा। वो कहती वो परा है, कहती एक परा है। ए! का बाटे? का चोर रखावत रहू का? अरे आँख या लाग गए। आँख लाग गए, ऐसे आँख ना लाग जात। वो कहती वो कहाँ रहत हाँ, बीमार पड़ा हाँ बाबू, दवाई बरे पैसा वैसा कुछ धरे होत दे, उनके बहुत तेज सीरियस हाँ। उनका नाव जिले हमरे आगे बताए देत ही। ई बतावा, अगर उनके दवाई ना कराउब, गाँव देश वाले का कहिहें? कहिहें दू दू जने यहाँ दवाई ना करा पावत ना, उनका तबे केहू कहे ना, उनके बियाह शादी कुछ भा ना आया है, सब अबे हमरे मूड़े माथे जइहें, सब जे देखिहें हम इनके सब कहिहें। हम कहत ही, जेका देहे यहाँ पिलसिनिया, उहे दे दवाई के पैसा। हम 1 रुपया न दे, चाहे मर जाए, चाहे बाही उछिन्न होइ जाए। फालतू जिन बोला करा, एक बात बता दे, एका केहू न कहे कि जो नाटे का करता है, का ना कहे। जे वैसे उन्हीं तरफा बोले वाला होए, उहे कहे, और नहीं दुनिया न्याव करे। कुछ न्याव क्यों ना करे, सब वही न्याव करिहें। उनके कहती क्यों ना बोले, ये बोलिहें, कहो तू दवाई ना करा पाया, तू वो मरत हाँ। लाओ दे कुछ। पास जहरो खाए के रुपया ना आए, हम पैसा ना कौड़ी दे। इहे सहूर आ तो है, इहे सहूर तो है यार, जो मोहे के आगे तू जो नाटे को पावत ना है, पेंशन, पेंशन चक्कर में परी है, तबे ना देता हाँ तो। इतना कमाने न करेन का, जिंदगी भर कमाही। अब ऐसी ना मतलब है, अगर सुतारे ही तो का हम कहे, सुतारे अगर रहबू, अगर तू उनका मनबू जनबू, तो पावत हाँ पेंशनिया जौन, तो कुछ न कुछ दया देबे करिहें। जब ऐसे चढ़ी रहबू, मुँह लगी रहबू, तो एको न देंगे। का करबू? हमका ना चाहिए उनका पेंशन, और काठी चवन्नी न देब। और हियाँ से हट ले, हमार मूड है बहुत खराब, बता देत ही। अब अगर एक चीज जान ले, अगर जान लू, अगर ज्यादा मुँह चलाब ना, तो ये घर में रहू न पबू, इहो जान लू। तोहरे चक्कर में हमहू पिसात ही, एको पैसा हमहू ना देता हाँ। जीवन भे कमानेन, करेन का, इहे टीना घरे में बाटे, आ तक एक ही घर नहीं बना। जवन बाटे उनके टीना थप्पड़ उहे रहे, अब हम का देतो रहेन। अब जब से तू आए, हम तो चला था गपर गपर, तब से जोन देत रहेन, उहो बंद कर देहेन, देब। अच्छा, तब हम कहे दुई तल्ला काहे बन गया एक तल्ला से नहीं? कौन दो तल्ला? अब बोली जिन बोला करा फालतू, बता देता ही। हम कहे तोहका ना कि हमरे जले हुए पे ना नरक जिन छिड़का। यही बरे हम तोहका कहे है, यही बरे कहे नैहरे में अगर चार अक्षर पढ़ लिख के आए होतू, संस्कार सीखे होतू, तो जो नाटे आज हियाँ ई दिन ना देखे के परत। हियाँ नरक ना कहत, तोहका नमक कहत है। समझू कि नाहीं? अच्छा जा, चला जा, चाहे ऋण काढ़ा, चाहे कर्जा, हमसे ऐसी ना मतलब बा। और वहीं देवाई करावा, और वहीं भरा पाए। तो उसी ना मतलब बात, अब हमहू से ना मतलब ना, हम जात ही ऋण कर्जा का तो मांगब, तो उनके दवाई कराऊ, या फिर हमका भाई गाँव समाज देखे के बा, तो बस ये मुँहे देखे के बा, गच गच करत बस। हाँ, गाँव समाज देखे, हट ले, बस अब हियाँ से। खोपड़ी ना सटकाया हमारे। तोहार मुँह आजकल ज्यादा चले लागा, तोहार मुँह बंद करब हम। जय राम चाचा। भैया जय राम। और ठीक है? और ठीक है, कस चले? अरे चले है कि बहुत जरूरी काम रहन चाचा। का भा? अरे काम रहन है। बताओ भैया। कुछ पैसे की जरूरत रहन है। तो? हो दे दे, तुम्हारे बाबू की तबीयत बहुत जोर खराब है। पैसा तो वही ना है ना भैया। अरे देख लेते, कुछ कइ देते जुगाड़, 10-5 हजार कइ देते, 2-4 हजार के, बाबू मेरे बहुत तबीयत खराब है। पैसा ना है भैया, आज दू दू जने यहाँ कमात हा, उनहु पेंशन पावत हा। अरे, अबहीं वाली बाबू बीमार है, पेंशन मान ला निकल गया तो है, हम देवाई देबे। अबहीं पैसा ना है भैया, जानता है? हाँ, पैसा ना है। कहा दे काका, कैसे जुगाड़ करते हैं यार, 1000-2000 का जुगाड़ कर देते ना, हमारे बाबू मर जाइए यार। अब पहले बताए होते हैं, कल ही बताए होते हैं ना, एक आध दुइ घंटा पहले बताए होते हैं। हाँ। अबहीं पैसा ना, दे दिन 10,000 हम। अरे तो बाबू हमारे अबहीं बीमार भा, तो कैसे तोका हम काले बता दी कि हमारे बाबू बीमार होए वाला का, जब काका तू बात करत है। अबहीं पैसा ना है भाई। दे ना पउबा? नाही भाई, दे ना पाउब, का करी, परेशान है खुदे, उनका दे दिन 10,000, ना दे दी। यार, बड़ा उम्मीद लेके आए, उस कहा था हारे गाड़े काम पर बताया, ये आता तू हारे गाड़े काम देता हमका। अब का करी, एक आध दुइ घंटा पहले बताए होते तो दे दी। अरे, एक दुइ घंटा पहले का बता, बीमार है भाई, यार। चला आवत दू दू जने यहाँ, साढ़े सात बेटवा, बाप पेंशन पावत है, देई हम, कर्जा लेता हूँ, कर्जा दे देई हम इनका, लेकिन बुढ़ऊ मर गया है। अरे साढ़े सात हाँ, बहल्ले यहाँ, जोन दे देई, उहो मा पैसवा डूब जाए, देब ना तोका पैसे, जा। का बूढ़ी? का? भले यहाँ? भले ही का, भले ही। ठीक है तबीयत पानी? हाँ, ठीक है। कहा था बूढ़ी? हाँ। तोहरे लगे आए। अरे बताओ, बताओ। आए? अरे कुछ काम है बूढ़ी, हम कहे अब केहू के लगे होए ना, बूढ़ी के लगे हमारा काम हो सकत है। हाँ। कहा? कुछ पैसा चाही बूढ़ी, बाबू हमारे बहुत तेज बीमार हैं। हमारे कहाँ पैसा बा? ले। हमारे पैसा ना है ना, उहे पेंशनिया देखे आए, उहे लागा कि हमका दे दे। अरे बूढ़ी, दे दे, सुख दुख में सबके खड़ा होके चाहिए। हमारे पैसा ना है ना। दे दे, उनके दवाइया करा दी, फिर उनके पेंशनिया हमारे पैसा ना है, 500, उहे पेंशनिया देखे आए, उहे तो ही आँखी चढ़ा बा, हमारे पैसा ना है ना। पट्टे नहीं काट देती है, ऐ सुख दुख में मनई काम देख चाहे बूढ़ी। हाँ, तो हम का करी, कहाँ से हम पैसा हमारे ना है ना। तोहका पैसा दे दे, आ तू लफंगा हा, तोहार बाप मर जाए, तो हमका के दे पैसवा? अरे बूढ़ी, काहे बरे मनावत कि नहीं, भाग, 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 ये चल जा, भाग, भाग जाए, मर जाइए तो जो ना हम खेतवा बाटे, हमारे हिस्सा जो ना है, ओका बेच के दे दे तो। नहीं, नहीं, हमका पढ़ावा के हम जानते हैं, जा, भाग जा, भाग जा, भाग जा, भाग। हाँ, एकदम छेव कटाई। हाँ, हाँ, छेव कटाई यही। नहीं तो का दे दी पैसवा, हम दे दी, चला वो लेके पैसा भाग जा, लफंगा। अरे हम हो। अरे सारे, वो तो कौन, कहाँ गए रे सारे मर गए? अरे दवाई जलाओ। अरे राम हो। अरे राम हो। कौनो सारे देखाता ना, ना, घरवा में ना सुनता। लागत है सारे मर जाब तो अपन लेके आई हैं का? अरे दवाइया। ए भाई, ये तहीं रुका यार। का भा यार? तोहरे लगे जात रहे यार। केथा बिना? दू जगह जा चुके जान ला, दोनों जगह जबान खाली हो गया है। बहुत जरूरी बात यह है यार, एक थी। बतावा। कहा थे कुछ पैसा हो दे देते यार, बाबू हमारे। तोहरे बाबू मर गए का यार? का यार, हाँ मूर्ख है का एकदम? अरे बाबू अबे हमारे पहले मर गए का? नहीं, हम कही पैसवा मांगत हा, कहे जान तोहरे बाबू मर गए हो, बीमार सुने रहे रहन है। तो? तेही बिना हम कहे भाई पैसवा तो यार हमरे ना बा अबहीं, कल हम रहा है, लेकिन क्यों जरूरत अरे यार, बाबू अबे हमरे ना मरा है यार, तू पैसवा दे दे, कुछ बहुत जरूरी काम है, तो ओका 2-3 दिन में लौटा देबे यार। पैसवा ना बा यार, कल केहू दे दे हम। बाबू हमरे बहुत तेज बीमार हैं, यही बरे हम मांगत है और मांगित ना। का करे तू परेशान है, पेंशनिया जौन पावत हा, हाँ। वो तोहका मिलते ना वैसे हो, तो मरे न देते तू यार, फालतू परेशान है। हाँ यार, कहा सही है, पेंशनिया मर जाई है तब तोहका ना मिले, वैसे उनका देत हा तू छुट्टी पउबे। कहा तो सही है, पेंशनिया पावत हैं, जौन छोटकऊ देत हैं, हमका एको पैसा ना देते हैं, लेकिन भैया तोहिन सबे थुकबे कहबे कि वो तो छोटवार रहेन, तो सब बड़वार रहा, उनके दवाई ना करा पावे, मर गए। अरे तो वो तो क्यों जान ही न पाए, वो तो उनके बीमार रहा ना, कहता बीमार रहन। अब यार, ये अब अपने जान को था भरे भाई, सोचत है दवाई कराई दे, हम भले हमका ना दे यहाँ, मेहरारू तो हमारे ना मानत बिया, कहत बिया रहा दवाई दारू में कुछ दिन कराओ, मरे दिया। तो भाई अब हमरे पैसा वही ना है बाप, का बताई? चलो, जा, जा भाई। काहे परेशान है? जौन पैसवा दवाइये में हेरत है, खर्चा करबे, मरत है, मरे दे, तेरा ही कह दे वही पैसवा के, अन्ना से परेशान का है। यार, तुहूँ मिले तो उह, जौन सलाहकार मिले, जौन सलाह देता आए, जीते उनके दवाई न करा पाए, तेरा ही उनके पहले, तेरा ही बड़े पैसे इकट्ठा करके धइले। तो भाई, कतनो शेर ला का बताई? जा, तू रह दे भाई। अरे राम हो, लगत है मर गया, जिगर निकल जाए का? हाँ। चली देख। अरे बाबू, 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 लागत है बाबू मर गए। अरे बाबू, अरे बाबू, लागत है बाबू मर गए। अरे बाबू कुछ बोल बे यार, अरे हे बाबू यार, का बा? लागत है भैया बाबू मर गए। देखता ना यार। सही मर गए यार। अरे यार भैया, तुम्हारे चक्कर में दवाई नहीं आ पाई बाबू का। रोज ने यार। ए, कहाँ गए वो? अरे, अरे बाबू। अरे, रात तो निकल गया वा। बाबू, ए बाबू, बोलत ना यार। अरे यार। का भा, के रोवत हा? अरे बाबू मर गए, कुछ रोए काहे नहीं, गाँव समाज थूके। ए, का रही है, इनके कौनो हुआ, इनके थोड़े तो मनौती में रहन की मर जाए। हमका तो रोवाऊ नहीं आवत है। अरे हरामजादा, कुछ तो रोबू का बहन, रोए कौनो उ लागत का बतावत है, हम ना बनत ऐसे रोवत है ये। अरे राम हो बाबू, अरे बोला यार, कुछ तो बोलबे। कहत रहे बुढ़ऊ का, पैसवा दई दे होते तो कम से कम तेरही ओरही तो काम दे होते। तो का पैसवे, पैसवे लागे यार, तोहरे तो कहाँ खाए बाबू का। हाय पैसा, हाय पैसा, बाबू चला गए, अब ले पैसा खा खो। तो हमार कौन फायदा रहने में, तो तोहरे रहन है। ना तो सब खा कुछ करे थोड़ी है। रे बाबू। अरे मोरे बुढ़ऊ, नइये खटिवा भगाया मोरे बुढ़ऊ। तो ओकर खटिवा के लाग का बा हो? अरे भैया, यार, बाबू, अरे यार, भैया। चुप रहा, चुप रहा, रोवा जिन। बुढ़ौना बहुत नीक रहा। अरे, बुढ़ौना बहुत नीक रहा। सीधा करा। अरे, हमार पैसवा नाई देहे। कौन पैसा तोहार है, भाई? अरे, बुढ़ऊ। अच्छा, रोवा जिन जा, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन हो, राजू, अरे, रोवा जिन। बहुत नीक मनई रहा है। अरे, गाढ़े सुनत तो रहा। अरे, माई, हमार नइये खटिया भगाए दे, बुढ़ऊ। अरे, नइये खटिया। ते नहीं जाती सब, हाय पैसा, हाय पैसा लाए, अरे बाबू। चला, कोनो ऊपर हाथ सीधा करा। अरे बोल बे बाबू यार कुछ। अरे जब कहाँ बोली? ए, वही तो बड़ा माया रहे, हम तो देते नहीं तो का माया हुआ है। खा दिलू। बोलत जी ने ना। अच्छा, रोवा जिन जा, इनका कुछ अंतिम वो करा। जानता है? ले जा। ले चला अब इनका हियाँ से ना। कहाँ ले जाब हम? यहीं गाड़ब बस। हम कतहूँ न ले जाब। जिन गाड़ा। और कहाँ गाड़ब? नाही, भुतई है। हाँ, हम न ले जाब, यहीं गाड़ब हम। नहीं, पकड़ लेई है। खेत में ले चला ना हो। हाँ, चला, ले चला, चला, इनका उठावा। जना जितबे के बारे उठावा, करे, मिट्टू। जमाया पकड़ा, पकड़ा, वैसे इनका सब एक कम कष्ट है, तो ओका ज्यादा है। चला, ये चला। भी ना हाँ, कि तो जे ज्यादा खाए पाए, वही कष्ट रहे। चला। जे खाए इनके ना पाए, ओका कौन कष्ट रहे? उठावा। अरे बाबू।